क्या करना है, थ्रेडिंग बनवाना है? नाही, जैसे तहार मुँह टमाटर यस चमकत है, वैसे हमरो बनाई दो बढ़िया सुंदर एकदम हीरोइन मॉडल। ए बहिनी जुगुर छल्ला, बताओ हो, कौने हीरोइन यस मुँह करवाई ली आपन? तू ही लइका आयु है। अब भौजी तहार मना रहा तब लइका आयन है, होटलवा वाली ना करे, जैसे होटलवा में खाए चली गए रहू तो हम्मे लगायु सब जनी कि तू ही लइका आयु है। जब तहार मन रहा ब्यूटी पार्लर में जाए का रोज रोज कहत रहू तो लइका चली आयन आज। जुगुर छल्ला, अरे आपका तो फेस बहुत ही ब्लैक है जुगुर छल्ला जी, आप फेशियल करवा लीजिए, गोरी लगेंगी। अरे पहिले इनका करो देख ली तो हमहू कराई लेबे। कौनो ऐसन फेशियल कई दियो कि खूब गोरहर लागे लागी, हरदम के लिए गोरहर रही, नाई कि जोहली क असरवा रहे तोहली क। तीन बार लगातार फेशियल कराइए, हमेशा के लिए गोरी हो जाएंगी। हे पार्ले वाली, अच्छा माधुरी दीक्षित एक ठो हीरोइन हुआ है, वह हीरोइनिया यस हम बन सकित है? अरे उनके लोग का बात ना सुनो, हमार गटई पिराए लाग, हमें लटाई दिहे हु कान कौन मेर तू। अरे चुप रहो, तुमको इतनी जल्दी क्यों है? खाली तुम्ही से हमारा मतलब है? दो ग्राहक और आए हैं, उनको भी फोड़ेंगे। अरे बपई, का कहती हो फोड़ेंगे? कुल करबू का तू हो? अरे फोड़ने का मतलब होता है कि अपने में मिला लेंगे, उन लोगों को भी तैयार कर लेंगे, चाहे फेशियल करवा लें, चाहे थ्रेडिंग बनवा लें, चाहे बाल कटवा लें, कुछ तो मिल जाएगा हमको। अच्छा अच्छा, फोड़े का मतलब कि आपस में मिलाई लियो। कौन सा फेशियल करवाएंगी, शहनाज हुसैन वाला कि चॉकलेटी कि कौन सा? कौनो ऐसन मेर करो ना कि चेहरवा एकदम बदली जाए, चौड़ा का चिपटा का हमार मुँह है, ऐसे ही जौन बिचवा में खड़ी ही ललका, उनके घर शरीरिया और चेहरवा होई जाए। जुगुर छल्ला, ललका। अरे जानत ही ब्यूटी पार्लर वाली, हमार मुँह चौड़ा नाई है, कान कौन मेर भदियला यस, तो सोचित ही कि एकदम ऐसा बराबर मा होई जाए, पातर मा नीक लागे। अरे तब तो सर्जरी करना पड़ेगा। चाहे जौन करे खो कुल करो, तैयार है हम। तो हम नीक लागे लगी हीरोइन मॉडल। अरे तो भौजी पैसा बहुत बैठी, फिर बाद में हमें ना कहो कि तू ही लइके आ रही ब्यूटी पार्लर। हे पार्ले वाली, अगर ये सुंदर लागे लगी है तो हमहू कराई लेब। अरे सुंदर क्यों नहीं लगेंगी, जब ब्यूटी पार्लर में आई हैं तो सुंदर क्यों नहीं लगेंगी? हे पार्ले वाली, होली है, अब नीक नीक पहिन वहिन का, अब वीडियो बनावे खाए। वीडियो देखा वाले कहिए, देखो सब लोग बड़े स्मार्ट लागत हैं कमेंटवा में। अच्छा, वीडियो देखने वालों के लिए फेशियल कराओगी क्या? हाँ तब और का, हरदम यक्का लक में देखत है, यक्का लक में रहित है। अरे लुक बोलो लुक, कि हमेशा एक लुक में रहते हैं, एक ही लुक में देखते हैं सब। लक लक का कर रही हो। अरे जानत हो पार्ले वाली, यक्का लक में देखत है ना तो कचाई जात है, तो थोड़े के तनिक भर चेहरवा में बदलाव अदलाव होई जाए हमरे लोग के। हे पार्ले वाली, ऐसे लटकाए काहे हु, गटई पिराए लाग। अरे रुक जाओ, कर रहे हैं, तुम्ही से मतलब है, कितनी बार बताएं? कैसा फेस चाहती हो? ई का हुआ? अरे कैसा चेहरा बना दें? खूब बढ़िया जान पड़े कि हरदम मुस्कियाइत है। अच्छा ठीक है, जब फेशियल करेंगे तो बोलना मत, अगर बीच में बोल दी तो चेहरा खराब हो जाएगा। अरे हम बोलबे नहीं करब, चाहे 24 घंटा ना बोले के पड़े। बोलेउ ना भौजी, नहीं चेहरवा बर्बाद होई जाई। सही हो, तू जानत ही हो? मने हम इतना फेशियल अपने यहाँ कराए हैं, हम जनबे नहीं करब, यहीं खाली नहीं कराइत। हे दखिना जेठानी हे, अरे बोले वोले ना हो, नहीं बर्बाद होई जाए चेहरवा। अरे हम नहीं बोलब, जय घंटा कहिए तय घंटा, खाली मुँह सुंदर होई जाए हमार। अगर जो तहार मुँह बढ़िया सुंदर होई गए तो हमहू कराई लेब। ये हे पार्ले वाली, जानत ही, अरे हमरे एक जनी देवरान ही दखिनहा, हमें देखे जरैली, अब देखो कितना देखे जरी है जब सुंदर होई जाब हम। अरे होली आ रहा है होली, इतना ना जलो। अरे होली आ रहा है, समझी, दुश्मन ना समझो देवरानी को, गले लग जाना उस दिन। अरे वो हम्मे देखिहैं इतनी सुंदर होई गई, वैसे जरी मरिहैं मारे ईरखा के, का वो गले लगिहैं। तू हम्मे जल्दी सुंदर बनाओ। अच्छा ठीक है, लेकिन बोलना मत। हे पार्ले वाली, सांस फूलत हो मन के, तो तू बोले वोले का मना कइ दिहे हो। अरे चुप रहो, ब्यूटिशियन मैं हूँ कि तुम? हाँ, मने 1 घंटा से मुँहमा पोती का ढेपना आँखी पर वन के धई दिहे बाटियो। अरे तब तुम क्या कह रही हो कि हम बहुत बार फेशियल कराए हैं? बहुत बार फेशियल कराई होती तो जानती तुम। हमें लगता है, समझी, लग रहा है कराई वराई नहीं हो, झूठ बोल रही हो। मने इतना देर लागे के चाही, खड़े खड़े गोड़ पिराए लाग। अरे तो चेयर पीछे रखा है, बैठ जाओ। और रखा है? कुर्सी। नहीं, नहीं बैठे खाई, इनके जौन कुल पोते पाते हो का जल्दी उजारो। ए ललका, तुम्हें जाए खो जाओ, जानी कि नाई, काहे उजारे कहत हो, उजार दी है तो हम कैसे सुंदर बनब? अरे दादा, हम तोहरे वर से लागी था कि कब्बे से तोहरे मुँह मा पोते हई, कहूँ ऐसा ना हो कि तू कचाती हो। नहीं, हम नाई कचाब, चाहे रतिया भरी ऐसे पोते रहे तब का। अरे तुम्हें घर दुआर भुलाई गए का हो सुंदर बने के पीछे? अब जाए तोहर मर्दू तोहर खबर ली हैं। हाँ, आई गई फेशियल करवावे तो मरद और लड़िकन और घर दुआर सबका भुलाई गई। हाय रे बपई, हे पार्ले वाली, अरे हमार मर्द हमें मार डरिहैं हो, बहुत देर होई जाई। अरे जल्दी से उजारो ये का कुल। ओहो, तुम इतने सांस में इतना बोली, हम भाई कोई गारंटी नहीं ले सकते, हम तुमको मना किए थे मत बोलना। नहीं, हमार उजारो, हमार मर्द हमें घर से बाहर निकाल दिए है जो दियर होई। तो पहले बताई होती, इतनी अच्छी थेरेपी कर रहे थे कि तुम्हारा फेस खूब बढ़िया बन जाए। हे दखिनहा क जेठानी, हमें ना लगायो अगायो, हमरे दोनों जनी जाइत बाटी, तहार जहली क मना कहे तोहली के यहीं रहो, नाहीं तो तोहार कुछ बनी बिगड़ी तो कह देबू कि तोहरे ही लोग मुँहा में से जौन पोता रहा उजरवाई दिए रहियो। हे चौर मुसुक्कन भौजी, हमहू का ना कुछ कह्यो, नाहीं तो हमरे लोग का लगाई देबू, हमरे डर लागत है दादा, हमहू का ना कुछ कह्यो, हमरे लोग जात बाटी तो आपन लगवाओ करवाओ घरी भर देर तक। देखो, ऐसा है, अभी 4 घंटा और लगेगा, सोच समझ लो। अरे तो 4 घंटा हम अकेले यहाँ रहबे, ओकरे बाद दिन बैठ जाई, अन्हियार होइ जाई, राहिन जाई गुंडा लागे। ऐसे सुन्नर होइ जा तो पीछे गुंडा नाहीं लगिहैं। हाँ तो ठीक है, हमरे लोग जात बाटी, 4 घंटे की बात है, आपन रहो। ए पार्ले वाली, झट से ती एका उजारो कुल। तो जब इतना जल्दी आ रही तो हमारी गारंटी नहीं है। हाँ, हम केहू कुछ नाहीं कहब, तू हमार निकारो अब, लेकिन सुन्नर होइ जाब ना? अरे 50% तो खूबसूरत हो ही जाओगी, 100 नहीं हो पाओगी। 4 घंटा रुकती तो 100 हो जाती। ई कुल का कहत हिउ? अरे 100 में आधा सुंदर हो पाओगी, आधा नहीं। 4 घंटा और रुकती तो पूरा खूबसूरत हो जाती हमारे जैसा। तो का करी, आखिर उनके लोग जल्दी आन ही तो हमार अब कौन गलती है, बताओ तनी, अकेला कैसे जाब? ठीक है, हम हटा दे रहे हैं फेशियल। अहि रे मोरी मैया रे, तोहार मुँहा कैसे होई गए? अरे हे चौर मुसुक्कन, अरे बहिनी चुनियाए उठा हो जैसे बूढ़ी के सकल। अरे रुक जा, सिसवा म देखी मुँहा, तू तो औरो पहिले दाईं कराए है तो मुँहा के जाने वैसे लागत हुए। अरे चौर मुसुक्कन भौजी, अरे सिकुड़ी ग गलवा वलवा हो, मुँहा उहा इतनी सुन्नर पहिले तू लागत रहिउ कि काव कहा गल का मुहरा, अरे चौपट होई ग मुँहा, हाय रे दादा। ये कहो पार्ले वाली चौपट कइ डारी तो कहो हम नाहीं बैठन। अरे मेरी क्या गलती है? जब इतना जल्दी आई थी तुम लोग तो हमारी क्या गलती है? समय निकाल कर आती। हम हटा दिए फेशियल तुम लोगों के कहने पे, लगता है कि प्रोडक्ट में केमिकल ज्यादा था, हमारी क्या गलती है? ए रुक जा, सिसवा म देखी, बवाल ना करो केउ जनी। पहिले मैं बवाल करे लाग्यो। पार्ले वाली, होइ सकत है उनके लोग के ईर्खा होइ गए हो सकलिया देख के हमार, हमें सिसवा म देखइ दियो पहिले। आहि रे मोरी मैया रे, हमार सकलिया बूढ़ी कइ दियो हो, मुँहा चुनियाई गा हमार। अच्छा ठीक करो तू हमार, नाहीं तोहरे हम पार्ले में आग लगाई दियब। अरे वो सर्जरी थेरेपी है, केमिकल ज्यादा हो गया था, हम क्या करें, अब नहीं शकल ठीक होगा, जाओ यहाँ से। अब हम FIR दर्ज कराई तोहरे नाव। भाग जाओ, भाग जाओ यहाँ से, 1 रुपया ना दो, भाग जाओ यहाँ से, बता दे रहे हैं, हमको 1 रुपया नहीं चाहिए। तो बवाल करोगी, हमारे यहाँ ग्राहक नहीं आएंगे, हमको 1 रुपया नहीं चाहिए, तुम जाओ, फ्री में तुम्हारा चेहरा ठीक कर दिए, जाओ। कहो भैया लोग, बहिनी लोग, बतायो कमेंट में कि हमार चेहरवा वैसा है जैसा पहिले रहा कि बदलि गा। हम तो सिसवा में देखेन तो हमहू क बदलल लागत है। हे अच्छा, ई बताओ हो कि ठिकाई जाई एक हफ्ता में कि नाहीं हमार मुँहा? अरे भाग जाओ यहाँ से, हम कितनी बार कहें, कुछ नहीं ठीक उक होगा। हाय रे बपई, अब हमार मरद हमार मुँहा देख के काव कहिहैं? हमें अब सब चिढ़ाई कि नाहीं? अरे जाओ जाओ, हम कुछ नहीं जानते, हमारी कोई गारंटी नहीं है, हम जा रहे हैं अपना पार्लर बंद करने। अरे भाग चलो ललका, इनके यहाँ से दादा, उनका मुँह बनाई दिही है। हाय रे बपई, मने इतना सुंदर इनका गोल का मुँह रहा है, हरदम मुस्कियात रही, अब इन्हें बूढ़ी की शकल बनाई दी, चुनियाए उठा मुँह है। अरे हे ललका, जल्दी से भागी चलो, नाहीं तो एक तो मुँह बनि गए और दूसरे हमार मर्द हमें रहे नाहीं दीहैं, देर ना करो बहिनी, चली चलो। हाय रे बपई, अब दखिनहिया हमें और चिढ़ाई। ये हमार भौजी भाग के चलो दादा, चौपट कइ दिही मुँहा आए। अरे दखिनहिया देखी तो ओकर जीव जुड़ाई जाई। ए जिज्जी, अजय कुमार गोंडा जिला से ना आवास विकास कॉलोनी में रहत हैं। ललका बुसटिया जे पहिने हैं, बटनिया खोले हैं। आज उनका जन्मदिन हुए, बर्थडे। भैया अजय, आज तहार बर्थडे हुए, तोहरे बर्थडे का हार्दिक शुभकामनाएं, जन्मदिन मुबारक हो। और ई बुसट उसट खोल के डीपी लगाए हौ, एक ठो गोंडा जिला के वीडियो डारे है हमरे लोग, सुखे भैया करती गए रहन लड़की देखे, तो उ गोंडा जिला में बियाह नाई करब, गोंडा जिला में बियाह नाई करब, उ लड़किया रट लगाए रहि गई है, कहत रहि गई पूरे वीडियो में, उ वीडियो देख लिहो। ए जिज्जी, एक ठो गाना गाई के बधाई दे दियो आज। तो तू गाई दियो ना, तू ही गाई के बधाई दे दियो, हम तो देबे करी थे बतिया से। हे आज अजय का बर्थडे है, सब खुशियाँ मना लेना। हे भैया जी, जरा ताली बजा लेना। हे भैया जी, जरा ताली बजा देना। आज अजय का बर्थडे है, सब खुशियाँ मना लेना। हे अजय भैया, केक यहाँ तक भेजवा